ए मुन्नी लीलम। का अम्मा? नींद नाहीं आवत है, तनी सा तू दबा देतू तो हमरे ओंघाई लग जात। हाँ? सुत्ता, हम कहीं सूत गलो का? नाहीं हो। नींद ना आवत है। अम्मा, तो कहानी सुनाई? हाँ हो, एक कहानी वानी कहतू तो हम सूत जाई। चंदा मामा यारे आवा, पारे आवा, नदिया किनारे आवा, सोनावा के कोरावा में दूध भात ले ले आवा। अम्मा के मुहवा में घूँट देनी नादा। बक दीदी, ई कौन कहानी सुनावत हू गदेलन वाला? हाँ? तो देख, देख, अम्मा जागत हिन तो सुत गई। अम्मा सुत गई, चला, चला, चली हनी। हाँ? बोला अम्मा, अम्मा, ये अम्मा। सुत गई, चल, चल। चल, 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 चल। अरे, केकर फोन आए रहो? हेलो। हाँ माई, पा लगी। खुश रहा बिटिया, और बतावा हालचाल? और ठीक बा, अपन बतावा, का होत बा? अपनो ठीका है, मजे में है, पतोह सेवा वा करत हिन, दबावत उबावत हिन। चला, बढ़िया बा, करत हिन सेवा। हाँ, ना नींद लगत तो ठोक के सुताऊ देनी, दबावनी। सुधार करे का माई को तैयार तो? अरे बच्ची, हमार ना 25 लाख का लॉटरी आल है। हाँ। तो सोचत हिन लोगन ने कि ये भागल है बूढ़ा का खूब सेवा करी। हाँ, हाँ। हाँ, तो वो दबावत हिन लोगन, रोज सेवा करत हिन, मूड़ झारत बान्हत हिन, कुल करत हिन। हाँ, माई, मोर मन ना लगा तो से आना आवत हिला हम। आना आवत हू? रहे द बच्ची लोगन सेवा करत हिन, बाद में आया, पैसवा हम देबत हो, तो घरवा बनवा दे। हाँ, माई, मोर मन ना लगा तो हम अजुआ आवत हिला। अजुआ आवत हू? हाँ। रहे द बच्ची, बाद में आया, तोहार मन ना लगत है, तो रहे द, बाद में आया। और सेवा टहल करत ही लोगन, बाद में आया। अपन धान वान पीट ला, पीट उट के ठौरी कह के तो आया। ए मुनिया, ए लिलमी, तनी आवा, गोड़ पिरात है हमार, दबा दा रे। बहुत जोर गोड़ पिरात है, तो आवा दबा दा। जब से बूढ़ा का पैसा आ गल ना, तब से बहुत तेज इनकर हथवा गोड़वा पिरात हला। हाँ दीदी, सहिया कहत हऊ। हाँ, पिरात हला, तोड़ी देवल जा का गोड़वा? देखा दीदी, इतना धान पिटवौली न और इतना आलू बोउली न, देखा घामे घामे करत के एकदम हाथ गोड़ एकदम जैसे चुचुक गला, एकदम करिया करिया हो गल है, मुँह एकदम देखा लायक ना है। काम करत ही हमने पिरात है इनकर। हाँ, पिराला इनकर बड़ा जोर। जो दबा दे, जो, जो दबा दे ना, बुढ़िया जन देहू के उहो बटोर ली। दहिया ना कैसे? जो, जो, जो। का अम्मी, का बोलावत रहलू है? तो लोग का कनवा फूट गल है। कब का हम घोरावत ही, बन्ना कुल गोड़ हाथ पिरात है। ढेर भाव बढ़ गल बूढ़ा का। का कहली है? कुछ ना कहली अम्मी, लिवा तार गोड़ दबा दी। कैसे तू लाबर फुसर दबावत हू? जा बड़की के भेजा तनी निक के दबावे ला। जा चुलिया तर बैठ जा, बड़की दबा दे तनी। का बोलौलू अम्मा? ये गोड़ पिरात है दबावे के। अच्छा। दा दबा दे। का बनावत है? का बनाई? आलू के भाजी काट के अइली है, आलू का। और गोभी रहला, आटा उटा सान के अब अइली, अब ये धराव जात रहली, तब ले उ गइले छोटकी तो कहले से कि जा मम्मी बोलावत है, त हम चली अइली। उ निक ना दबावत रही है। अच्छा। तो आलू का तरकारी खिएबू गोभी का? तब का खइबू अम्मा? तई पनीर उनीर लिया के बनौली होतू। रुका अम्मा, तब पैसा आन, चलती मंगा देते, बच्ची जाला लेके आई। हाँ, हाँ, हाँ ला। पैसा कर्जा काट के ना, तोहा मंगा के खियावत है। तोहर मिली पैसवा ना, तो देहा दे देवा, लौटा दिल ना दे। बिटिया फोन कइले रहले, आना आवा कतले। ए अम्मा, तू तो 25 लाख का मलकिन हो गइलू। बिटिया के का देबू? जौन घटी बढ़ी हमने से कहा, हमने लिया के देब ना। केथुआ के तोहरे कमी हो के जइबू वहाँ दूसरे के घर? बिटियावा खाली तोहार है ना, घरवा ना ना हो। सब का करी वहाँ जइबू तो? चला, अच्छा, ठीक है। मने कह दे फोन पे। हाँ। जाई अम्मा, पनीरिया मंगा दे, नहीं तो वो भजिया काटी के ला ली, अगिया बार दे। जा। मंगा दे। हाँ, फिर जा, जाई। मंगा दे। ठीक है, जाते। ये जमाना, ऐसन जमाना हो गल बा कि जेकरे पैसा रही, ओकर सेवा होई, और जेकरे पैसा न रही, ओकर सेवा न होई। पैसा पर सब चलत है अब ये जमाने में, बाहर जमाना। एक समय रहे कि हमार पतोह हमसे काम करवाना, अब ई समय आ गल बा कि पैसा पर गिर गई हूँ। पैसा हमार आए गल, तब हम एक कलाम बैठौले हैं, और एक कलाम दबावत बानी, तेल धरत बानी, नहवावत बानी, कचारत बानी, जवन कहत बानी, तो लिया लिया बना के खिलावत बानी। हेलो फ्रेंड्स, देखा आजकल के जमाने में जौन चलत ह, सास ससुर के पास पैसा है तो सास ससुर का सेवा होत हला, ना बा त ना होत ह। बाकी ऐसन आप लोग मत करिया। यही के माध्यम से हमने वीडियो बनौले है। भैया बहनी, हमार तीसरा पार्ट आवा वाला हौला। हौला। और हमने के चैनल के सब्सक्राइब करना और वीडियो के लाइक करना।